एक जनी दिन भर सोवत रहत ही, खाली हमही एन्ने बिलगाई थे काम करे। का हुए मोटकनो, 16 जने खवैया तोहरे बैठा है, तो तू ना करबो तो के करी? महारानी बन के बैठबो? अरे बूढ़ा, महारानी के तो नाव ना लिहू। दादा रे दादा, जब से इनके घर मा हमार डोला उतरा, तब से हमें नौकरानी बनाए के राखे हैं। दुए कुठी से चाय नाश्ता लइके इनके मुड़वारी ना पहुँच जाई, तो हमार जीना हराम किहे रहत ही दादा। वही छोटकी पतोहा चाहे कुछ करे चाहे ना करे, बच्चा बच्चा करत ही, और हमें ये महारानी बनाए के राखे ही, बताओ ले हा। हमहू नाई करब बूढ़ा, चाहे रिस रहो चाहे खुश रहो। दादा रे दादा, चोरी चुप्पे 1-1 लाख का तीन-तीन खंड का झुमकी बनवाए बनवाए दियत ही, जैसे जानत ही कि हम जनते नाई। के तोहरे कनवा में फूका है मोटका? के फूका है? के झगड़ा लड़ावत है? के कहिस 50,000 का झुमकी बनवाए दिहन है? वो अपने नैहरे पाइस है कि हमरे बात हम ओका झुमकी बनवाए दिहन है? वह झुमकिया तो तुम्हें कान मारत है। हमहू नाई करब बूढ़ा, चाहे काम काज हुए, चाहे घर बिलाए जाए, हमसे मतलब नाई है, हमही का अकेले नाई दे दियबो। ई का हुअत है मोटकना? हरदम तू लड़ाई पुतारू रहत ही, कभो हमरे माई से तो कभो हमरे अम्मा से तो कभो हमरे भौजी से, तू हरदम लड़ाई पुतारू रहत ही। का भवा आखिर मा? ए सैतिया दुई पैक चढ़ा से लागत है जंगरा ढेर होई गया है का? का खड़ा हो, खड़ा होई के बाढ़त हो का? काहे इतना अत्त करत हू मोटका? काहे इतना अत्त करत हू? कहूँ खड़ा रहो तो कहबो खड़ा है, कहूँ बैठा रहो तो कहबो करेजक पानी न डोले, हरदम बैठा रहत हो। कहूँ पैंट पहिर लियो तो कहबो सेट पर सेट इनके बैठत नाई है, धोवे तो है नाई, धोए धोए हम पहिराइत है। का हुअत है बड़की जीजी, तोहरे दूनो जन मा तो हरदम लाग बाज रहत है। ललका, आज तू जैसे लालीपॉप लागत हुई एकदम। चाट के मर जाओ नास कटऊ, उच्छिन होई जाओ, तुम्हें भगवती लूट के चली जाए। दादा रे दादा, अपने मेहरारू लड़कन का नाई कही है, हमें कहा था लालीपॉप लागत है, तुम्हें भगवती लइके चली जाए। ई कवन बदतमीजी हुए? बहुत तेज गुस्सा लागत है, एका जान लिहो, दिमाग तो खराब न किहो। कवन बोली तोहार हुए, अनाप शनाप बोला करत हो। का हम उन्हें कुछ कहन है? हम तो मजाक किहन है। बड़े जने, ई कवन मजाक हुए? यो कौनो मजाक हुए? छोट छोट बाल बच्चे आगे पीछे लाग रहा था, ई कवन मजाक हो? लालीपॉप लागत ही। एक बात जान लियो बड़े जने, तुहैं अपने बूढ़ा का यक्के समझित है हम। दोनों जने के देखित है ना, तो परई भर खून घटत है हमार। ऐसे वो टुढ़ंचा हम्मे अकिल दियत ही, काहे नहीं बिंदिया लगायो, काहे नहीं सेनुरा लगायो। अब बताओ ले हाल, केउ जींस पर बिंदी सेनुर लगावत है? कैसे मॉडल लागब? अहे, तुहैं इतना बूढ़ा के बतिया बुरा लागत है? अरे, वो जिंसिया पर बिंदी लगावे के नाई कहिन होइहैं, मथवा पर कहिन होइहैं। ठीक है बड़े जने, ज्यादा ज्ञानी ना मनो, ज्ञान हमें ना दियो, ज्ञान अपने मेहरारू लड़कन का बांटो, ठीक है? हाँ? रहन वरहन लइका, एका जान लिहो। तोहरे जे झिनकू है, हमरे बिटिया का गरहिम ढकियल दीन, कनई कनई ओकरे देहिम लाग गए। अरे तो लड़कन लड़कन खत्ती मूड़ फरौहल कइ लियबो, बही नासमझ हैं, बाल जती हैं। नासमझ है तो अपने भाई बहिन का डबोट के मार डारे। बात जान लियो बड़े जने, लड़िका है तो लड़िका खानी रहे, सयान बने कोशिश ना करे। जा ललका, ए फटीचर के मुँहे न लागो, जिंदगी तो हमार बर्बाद होइ गई एकर बतकही सुनत सुनत, और तू एकरे मुँहे लगबू तो पगलाए जाबू बहिनी। अरे तो बड़की जिज्जी, उ आपसी मैटर है, हमरे बीच में काहे दखलंदाजी दियत है ढेर? ये खैरा से हमार बियाह होई गए, हमार तो करम फाट गए। तो हम ही कौन कलेक्टर बना जाइत है? काम न काज के दुश्मन अनाज के एक थरिया हुरली है, गाँव गाँव छुछुआई है, हमार जिंदगी बर्बाद कइ दिहिन। तू तो खात नाई हू भला भाई, काहे जलन देवावत हू? तू सूंघत हू, बयार पी के रहत हू। अब हमें पता चला है कि हम कौने लायक रह गएन, को तू हमार खा पियब निहारत हो। सकली भैया पतली गली से, मामला बहुत गंभीर हुअन जात है। ओहो बनवारी नास कटऊ, मोटकना का एतना तू मूड़ पे चढ़ाए लिहो है, हमार धरा बरा नाई रखती तोहरो सिरे लपटियान नहाती। महतारी पूत कुछ लियबे तो नाई है, बहुत हमरे जीव का दान किहे हो दोनों जने। ओहो टूढ़ा, नाई बोली थे, नाई बोली थे कि चलो जाए दियो, सास हुआ तू यस मूड़े पे चढ़ी जात ही। अरे बनवरिया, तोर ननियवा उखाड़ लीस झोटवा, तै खड़ा होई के ताकत है। ए माई, हम अपनो दहिया नाई खुनाई, बहुत जबरदस्त मोटकनी ही। लियो बूढ़ा, नाई बोलत रहन, वो तो नहीं तू मूड़े पे चढ़ी जात रहू। अरे बड़की जिज्जी, अनरथ ना करो, अरे मुड़वा फूट के खूने खून भय है, अरे दादा।